ये हमार भैया कहाँ रहे, हमार ललऊ कहाँ रहे, हमार पुतऊ कहाँ रहे? हाय हमार भैया, तोका कोई चड्ढी नहीं पहराइस, तोहार अम्मा आई है तोका पहरइहैं। आओ हमार बच्चा हमरे लगे, हाय हमार पूत। अब तो इनका देख के तो हमार खुनवा बाढ़ि जात है, हमार पुतऊ। अरे दादा हो, हाय राम, हाय राम। आवा हमार बच्चा, आवा, आवा हमार लड्डू, आओ। दादा। आवे हमार भैया, आवे, आओ, चलाओ बच्चा, आओ हमार बच्चा, हाँ, आओ, आओ हमार बच्चा, आओ। कहाँ रहे हमार मुन्ना? हाय रे दादा, मुआ, हमार करेजवा, हाँ, ओ हमार दाल भात, ओ हमार रोटी सब्जी, ओ हमार पूरी सब्जी, हाय हमार लल्लू। हाँ, भैया हमार नंगा है, कोई चड्ढी नहीं पहराए बहन, का करा, मोबाइल देखा नहीं है सब। हाँ, ये बतवात हुई है नहीं रे, भैया हमार गोड़ उठावा है। हाय रे दादा, हमार भैया कतरा नहीं गोड़ उठाए दे। हाँ। हे देवी पाटन मैया, हे नगेश्वर नाथ, हमरा भैया कैसे राखे? हाँ, ऐसे छोट राखे, अपने बच्चे के खेलैबे। ओ दुल्हन, तै कंघा बहाए दे, हम अपने बच्चे के बार झाड़ दे। हमार पुतऊ। हाँ दादा, ई कौन बहाए दे ललकई? अच्छा चलो ठीक। बैठे हमार भैया, हमार भैया, हाँ, अपने भैया का हम, हाँ, अपने भैया मेला लइ जाब, मेला घुमाइब, और भैया के अपने हम सुग्गा चिरई लइ दियब। का मैं मेला में बिकान करतो अपने भैया खातिर। हाँ, बैठो बहिनी, लड़िकवा के बाहर झाड़ दे। और का हाल चाल? ठीक ठाक ही हो, मजे में हो? ऐसे बहुत तनी तनी रहत हो, का बात? हाँ, ऐसे बहुत ऐसे छल्ले उछाल रहत हो। हाँ, रुपया आवत है तो ऐसे घमंड में रहत हो, बोला नहीं चाहत हो। भैया रे, तनी मुड़ ऊपर करे। हाँ, तनी मुड़वा ऊपर करे हमार भैया। आए हमार बच्चा। और बताओ, ठीक है। हाँ, रुपया तोरे ऐसा तो होता है। कौन गाड़ी लाया है तोहर बाप? मोटरसाइकिल लाया है। कौन मोटरसाइकिल? हीरो पुच। हाँ, हीरो पुच नहीं लाया तो कौन लाया? अच्छा। ओ बहिनी, चाहे तोरे चार पहिया आ जाए, चाहे तोरे गाड़ी आ जाए, हमसे का मतलब? कोई हमका बैठा टहराई तो है ना, हमरे जौन होई वह काम में आई। कहाँ पीर ऐसे मची है, 3 दिन से करिहाँ पिरात ही, लड़के कहते दवाई लाए दियो। भैया कहा था अम्मा ले अइबे, सुबेरे चले जाता, संझा फिर चले आवत है, पूछी थे भैया दवाई लाए हो, अम्मा भुलाए गया। ये बड़ा होइ जइहैं हमार भैया, तो हमरे खातिर दवाई लइहैं हमार पुतहु। हाँ, इनका यही लिए तो मुहाई थे, बार बार अपने भैया का झारी थे, हमार भैया पे सुंदर होइ जइहैं। हाँ, राजा बाबू बस लगिहैं। हाँ, का में मोबाइल घंटी घनघनात ही, बतवाते होइहैं, या फोन कटा था, दोसर बाजे लागत है, दोसर बाजे लागत है। बतुआ दियो, हमसे का मतलब। देखी भैया के अपने, देखी अपने लल्लू। हाय हमार बच्चा, कतरा नीक लागत हमार पुतहु, मुआ। भैया रे, अब जाओ तू खेलो, जाओ, जाओ खेलो, जाओ हमार बच्चा खेले। अच्छा, यहाँ लिए रहे हो, ले आओ बांध दे, हम अपने भैया के लाओ, हम बांध दे, आओ, आओ हम बांध दे अब, हाँ, बांध दे बच्चा। यह हम ना कह पाई हैं, का करे करी हैं। अरे नहीं रे, फोन आवा होई भौजी, का बना? का बनाओ? का बताई, का बना? भौजी कौन मेर खाए रहा? अरे मुँह से खाए ना, कैसे खाए? भौजी रतिया में सोवत ही, अरे सोवे खैया पकड़े, और हैया पकड़े पुछैया। हमार भैया, वो हमार पुतहु, रुको, रुको बच्चे, हाँ, रुको हमार भैया, अब जहाँ खेला कहूँ दूर ना जाओ लल्लू, जाओ खेलो जाए, जाओ चले जाओ बच्चा हमार, जाओ खेलो जाए, जाओ, हाँ भाग जाओ हमार लल्लू, वो हमार भैया। और बताओ बहिनी, ठीक ठाक ही? जब से आई हो तब से एक्के बात सुनाई हो, तोहरे गाड़ी का आई गई, हीरो पुच का ले आए तोहरे बाप, कोई से तोका मतलब भाई नहीं। ये जाओ दूसरे घरे सुनाओ जाए, गाड़ी घोड़ा बहुत देखे ना है। दुल्हन हो, हमार पानी गरम कर दियो और हमार उठाई दियो चूरन, ओका फाँक ले। आई थे, देखि आई, देखि आई बुढ़ऊ का। हाँ, सन निकारत रहे, देखे सरा निकारी भे। हाय दादा, अरे दादा हो, अब तो मर जाई तो फुर्सत मिलत। हाय रे दादा, ई हो, हाय रे दादा, हाय रे राम, हाय, हाय, ओ हो।